अरे बपई हो, अबहिन के इहे कुल काम कई के ई छुट्टी पायन है, नहीं तो थाकी गयन। लाओ ना हो भुट्टवा भूज ली, हमें बहुत भुट्टा नीक लागत है, घाम बहे, लाई भुट्टा भूजी और बहिरे बैठ के खाई। अब कौनो काम नहीं है, कंडा वंडा घामे कई दिहन है, झुराई जाए बस, और फिर घर मा धरे खा। भुट्टवा के एक के लालिच लागत है बहिनी, तुहू लोग का नीक लागत है, हमें तो बहुत पसंद है भुट्टा दादा। लाओ खाई ना, बरली वाली चीज आई। अरे दादा, अरे दादा, इतना जरत है कि का बताई हम। नेबुआ खूब अच्छे के तेल गार लिहन है, बड़ा चटकीला लागत है। अरे राम हो, बहुत नीक लागत है, बहुत सुगंध के रे भूजे हन हम। बड़की जीजी, ये बड़की जीजी। हाँ? अरे रे दादा, ई तो दखिनिया भतार काटी है, जैसे भुट्टा मुँह में डारेन तैसे आई गई। जीजी, ए जीजी। अरे बाप रे बाप, ई तो ललकी आवत है, ललकी दखिनिया दुइनो भतार काटी ना आवत हिन। अब लियो, अब हमार भुट्टा अरवाई दिहे और जो निमिये नीचे तरी तर ताक के गुटुर गुटुर नजरी है, थुक लीनी है कि का बताई। थक गए जीजी, थक गए, दौड़ते आई थे हम। हमहू जीजी, हमहू थक गए, दौड़ते आवा जात है तब से चौराहा से कि का बताई, गड़ा उड़ा कुल पिराए लाग। कवन ऐसन विपत फाट परी रही कि तोहरे दुइ जनी मार दौड़त दौड़त हाफत दाफत हमरे घरे पहुँचू? केहू मरी वरी गवा का? अरे जीजी, का बताई तोहे, बुढ़ाइ गयू पर बोले के तोहरे ई सलीका नाई है कि कैसे बोली जात है। मने काहे केहू मरी जाए? नाही, हमरे नाई है सलीका बोले का। अरे मने तुही दुइ जनी तो कहू हाफत डाफत दौड़ी दौड़ी आए हैं, तो मने हम उहे कहा कि मने कौनो बात ही भे ही का, मारी इतना अर्जेंटी काहे हमरे घरे फाटी परी दुइनो जनी बेकजून। अच्छा जीजी, भुट्टा खात रहीन, भूजे रहीन, यही नाते इतनी रिसी परी हैं। भुट्टा देख के हमार बहुत लालच लागत है, मना कहा थे जीजी कह दे, "ये ले ले दखिना, एक ठो तहूँ खाई ले, बस हम दन्न दे बैठ जाई खाए, ना नुकुर तो हम करबे ना करी।" पर ई मोटकी घोलरवा यही भरे के नाई है भुट्टवा, तो कावी कही हम्मे तू खाई लियो। देखी बहिनी लोग, दखिना देखत है कैसे मुड़ी तरे तरही तर, तरही तर टुकुर टुकुर ताके जात हिन, भुट्टवा नजरी आवत हिन हमार। हे दखिनहा, कौन आफत परा रहा? ओई का मजगिदवन निहायत निचवा मुड़िया की है ताकत हियो, बतावे ही का आफत परा, निचवा का तू ताकत हियो? अरे जीजी, निचवा नाही ताकत रहन, बस वैसे ही गटैया पिरात रहे ना ते निहुराए रहन। जानी थे तहार चतरैया दखिनहा, हमसे ना बनो तू। देखो बता हम का करी था। अरे तो बाम वाम मंगाई दी, तोरे गटैया में धई के मली दी हम खूब अच्छे के तिर। गटैया तहार सोझाइन जाई, फिर तू निहुरबे ना करी, तहार गटैया ऐसा सोझवाई। ए नाही जीजी, अब ठिकाए गया है, सोझ हो जाई लागत है। लाओ मुड़िया ऊपर के देखी। देखियो, सोझाए गवा, उ तो तनी दौड़त दौड़त पिराए गए रहन, यही नाते नमाए रहन मुड़िया। अरे जानी था सोझाए नाई गवा, जौन बोले न वही तार सोझाए गवा, डराई जौन गए। अच्छा जीजी, कुल बतिया छोड़ो, ई बताओ जौने खाती आवा गए है। हाँ जीजी, अरे ये जीजी, चौराहवा पर ऊन बेचे आवा है लारी लेके। चलो जीजी, चलो खरीद लेवा जाए, ठंडी आवा, ठंडी चाले लाग है और सूटरवा बिने का काम लागी ना जीजी। चलो ई एक ठो हमें डिजाइन बताए दिहू, हमरे ई भैया खाती हम बिनबे हैं स्वेटर, जे सऊदी में रहत है। हाँ, हाँ, तहार दखिनहा आदते है, जे सऊदी अरब में रहे के ई खाती बिन बिन भेजवावत हियो। आ जौन भैया ये है, वो कुछ देबे नहीं करते, तो उन्हें काहे तू बिन के भेजवाओ भाई? अरे ये जीजी, तुहे कहना है, चलो ऊन खरीद लियो कि पंचायत कर लियो। तू ज्यादा हमसे बहस ना करो, पंचायत हमसे ना बतुआओ। दिए थे कि नाई दिए थे, उनके लगे नाई है, कहीं न हमरे लगे फोन कई के, यह नाते बिनबे हन। तू यहाँ बैठी दुर्भियो बतुआत हियो। अरे दखिनहा, काहे रिसिया गए? हम तो ठिल्ली लियत रहन, तहार चुटकी करत रहन। जौन अंग्रेजिया में काव कहत है? अरे उ काव कहत रे ललकी, काव कहत है अंग्रेजिया में? जाकिंग, जाकिंग करत रहीन, जाकिंग करत रहीन बड़की जिज्जी। अच्छा तो ठीक है, जब जिज्जी जाकिंग करत रहीन तो हमहू जाकिंग में ले ली। हे जिज्जी, भुट्टवा खेतवा में भया का तोहरे? देखियो, आइगे दखिनहा पॉइंट पर। एकरे रहाइश नाई भा। नाही, कहाँ हमरे असल जोन्हरी भा है दादा? ई त पार साल के रहा जोन्हरिया, तो जेकरे भवा रहा, तेका हम दिहन, हम कहन, "हमें दे दियो, भुट्टा खाए के मन कहत है।" तो मने दे दीन कि हले भूज के खाए लियो जोन्हरी। अच्छा, हमरो ना बहुत खाए के मना कहत रहा ना, यही नाते हम कहेन जो जिज्जी के भय हुआ तो मांग ली दुइ चार ठो, हमहू खाई ली। आखिर घुमाए फिराए मांगे इसलिए दखिनहा। अब भय बंटा धार लागी हमरे नजर। खाई लियो दखिनहा ना, एक ठो उठाए खाई लियो ना, नहीं हमें तू टोना पढ़ दियबू। हाय रे बाप, जिज्जी, हम टोनही हन का जौन टोना पढ़ी था? अरे मांग ली है तो यही नाते जानती हो। अरे जाए दियो, बहुत मिलत है बाजारी में, हम खरीद के खाई लियब। चल रे ललकी चल, इन्हें आयन ऊन बतावे, ये मारिन हमें टोनही बनाए दिहिन। अरे जिज्जी, तुहू ऐसन बोल दियो कि दखिनहा भगते भागिन। यही नाते तो बोलन कि दखिनहा भाग जाए, भुट्टवा कुल हम चबाई ली। तै खाबे ललकी, तो तै खाए ले, तै ना टोना ओना लगौतीस। नहीं जिज्जी, हम ना खाब, हमें बड़ा काम है, हमें वैसो मनो नाई है हमार खाए, हम खाना खाए लिहा रहन। तब जिज्जी हमहू चली थे, हैं? हाँ ठीक है, चली जा, सवेरे सवेरे चली आओ, कुल टहल पारा होई। देखियो बहिनी लोग, भगावे के स्टाइल, ऐसन बात बोलन कि दखिनहा भगते भागिन। ललका के पूछ लियन, ललका नाई खाइन, भुट्टा बे हमार, हम चलन खाए।